हरे माई हा, अरे दादा हा, बहुत पिरात है ददई हमार गोड़वा। अरे बाप रे, अरे माई हा, जैसे लागत बा अब उखरि के अलग होई जाई। ई कान का दहिजरा पुतवे कुल लपियट दिहेन हमरे हथवा गोड़वा में दादा। ई और हमें परेशान किहे है, मना कहत बा निकाल के फेंक दियई ददई। अरे बाप रे, एक त एतना सुई लगाई दिहे हैं इन कुल पुट्ठवा पे हमरे, उ अलगे पिरात है दादा, हम का करी? अरे हमार माई ह, हम काहे गएन एकरे संगरिया साड़िया खरीदे दादा? अरे बाप, अरे माई ह, बहुत पिरात है। बड़की जिज्जी, गोड़ धरित है हमार जिज्जी। अरे भतार काटी, अरे बाप रे, अरे माई हो, हटा हथवा रे भतार काटी, हटा, हटा हथवा। अरे हमार माई रे, छुई दीस हमार गोड़वा ददई, उहो तो पिरात बा दादा। कहियो आवत रही, गोड़ नाई धरत रही, आज हमार गोड़ धरत ही हो। हटा, हटा, हटा। हटा लियन, हटा लियन बड़की जिज्जी, हटा लियन, नाई मालूम रहा एतना पिरात है तहार बड़की जिज्जी। गोड़वा तो धरत रहन, तार तुरत थोड़ी ना रहन और गोड़वा। मोटका धरो नहीं का। ए दखिनहा, तू यहाँ आइ खड़ी हो, यहाँ आओ, यहाँ आओ दादा, नहीं तो बता है भरोसा ना है तो है बार बार आज हमार गोड़वा छुए के मन करी। आओ, आओ हमार गोड़ ना तू आज धरो, आओ यहाँ आओ। का बा बड़की जिज्जी, हमार दर्दिया नाई कम भा है, लागत हमरे बड़की जिज्जी के बहुत पिरात है। या हमार बड़की जिज्जी, सुइया नाई लगाए रहा, फिर दर्दिया उर्दिया के लगवाई लियो रहा तो के जाने आराम रहत। हाँ हमार बड़की जिज्जी। अरे दहिजरा क पुतवे कुल लगाए हिन सुइया दादा, पता ही नहीं चलत है दर्दिया। आ जहाँ सुइया लगाए हिन वो अलगे पिरात है, वो और एक ठो दर्द बन गया है दादा। का जनी कहाँ लेके गए रहो तोहरे सभे हमें, वो कुल डॉक्टरवे पागल रहिन पागल, खाली देखत ही कान का कपड़ा लपेट दिहे हिन हमरे गोड़वा में उज्जर उज्जर। बहुत पिरात है ललका हमार गोड़वा, अब हम नाई चल पाइब। अब नाई आइब तोहरे लोग के घरे, हम नाई आ पाइब। अब दू चार झुआख अपने लोग नाई बतुआ पावा जाई, देख ललका दखिनहा। अब गए उ जमाना, अब नाई चल पाइब हम। लंगड़ होई गएन हम, लंगड़। हाँ, हमार बड़की जिज्जी, थोड़ा बहुत तो दर्दिया रहबे करी कुछ दिन तक। अब कलिया जौन में छटपटात रहे, उ देख के तो हमें ऐसे लागत रहा कि हमार बड़की जिज्जी अब नाई बचिहैं, अब चली जइहैं हमरे लोग के छोड़ के स्वर्ग। लेकिन बची गयू, पता नहीं कौने मट्टी के बनी रहू हमार जिज्जी कि बची गयू। एतना बर्दाश्त किहू तो थोड़ा और बर्दाश्त कइ लियो, ठीक होइ जाई तहार। या ललका, ललका हो, ई दखिनहिया का करे लइके आयु है? हम बची गएन, ओका तकलीफ होत बाय। देखो उ काव काव बोलत ही दादा। अरे बाप रे, हमार पिरात बा, वहाँ वो नमक डालत ही, मिर्ची डालत ही कि और हम मर जाई। सोच सोच के टेंशन लइके, उ हमें देखे नाई आए बाय, उ हमें मारे आए बा, मारे। अरे बाप रे, ई दखिनहिया भतार काटी कब्बो क आदत ओकर नाई छुटी, नाई छुटी उ। अरे माई हो, बहुत पिरात है। अरे बाप रे। का बोल दिहन हम इन्हें ललका जिज्जी? कुछ तो नाई बोलित है। हम तो जौन सही बा तौने तो कहत हई। मने एतना भयंकर एक्सीडेंट भय रहा, दूसर के हुअत ना तब बिलंठ गए हुअत। पता नहीं कौने चक्की का आटा खात ही कि बची गई ही, आ बात करत ही। हम का उन्हें बोल दिहन है जौन एतना ऐंठी जाती ही, बाप रे बाप रे करे जाती ही। एतना चोट लाग है तो उन्हें आवाजिया ना इनका बदलत है कि थोड़ा सिलो चिल्लाई बोली कड़ाका के जैसा। हे बड़की अम्मा, तू रो ना, हम तोहार गोड़वा ना कचर दीत है। हमरे अम्मा के जब पिरात है ना, तो हम कचर दीत है लतवा से अपने ना, तो ठीक होइ जात है उनका गोड़वा। तो हम तोहरो कचर दीत है, ठीक होइ जाई, ठीक है? अरे बाप रे, अरे पकड़ लियो ललकावा का, पकड़ लियो, ई महतरिया धिये कुल आही हमें और घायल बनावे दादा। हमार उ गोड़वा कचर दी दादा, कचर दियो का, भगाई दियो का यहाँ से, भगाई दियो, नाई बा चढ़ी जाई ऊपरा हमरे दादा। अरे माई हा, अरे बाप रे, अरे माई हा, ललका, भगाई दियो का, भगाई दो, जाए अपने घरे दादा ई। का करे ललका जिज्जी, हमें लिया लायु है। हाँ, हम जात रहन अपने घरे, अब मिल गई रही, हम तो सोचन चली देख ली बड़की जिज्जी के, लेकिन लागत है कि उनका गुस्सवा वैसा है, केतना चोटान ही, लेकिन उनका माथा थिर नाई है, उहे बोली भाषा है। हाँ, चल चिंकिया, चल, चल घरे चल, यहाँ नाई काम बा। गोड़वा उ जानत ही कि अम्मा जैसे हमरे पिरात है, तब हम कचर दे तो ठीक होइ जाई। भड़की जात ही दादा, ये कान को खाए ही सुबेरे में से जौन एतना गर्मी निकालत हैं। चल हम जाइत है, ललका तू ही सेवा पानी करो इनका, लंगड़ो लूलो का, हम जाइत है। अरे बाप, हम का बोल दिहन ललका वका? हैं? अपने तो उ बोलत ही उल्टा सीधा कब्बे से, हैं? ओकर बिटियो कहत ही, "बड़की अम्मा, लाओ लतवा से कचर दी।" मने हमार एतना पिरात है और न हम कुछ बोल दिहन तो एतना चिढ़त ही। हम तो खुदे ऐसे अपने दर्द में एतना परेशान हई, वो नाई समझत ही, नाई पूछत ही कि कैसे हो, कैसे नाई हो, खायो पियो कि नाई बड़की जिज्जी, हैं? ललका, ऐसे करे के चाही वका? अरे हम ठीक होइ जाई तब बताइत है। देख लिहन सबके हम, सबके देख लिहन रंग। यही तो मालूम पड़त है के आपन है के पराया। या ललका, बहुत पिरात है बहिनी। अरे माई हो, ऐसे लागत है कि अब नाई बचब, बहुत दर्द है हमरे। अरे माई हो। अरे हमार बड़की जिज्जी, तू ओकर टेंशन ना ले, जनबे करत है उ कैसन ही, उ थोड़े थोड़े बतिया चिढ़ जात ही, लेकिन दिल का अच्छी बाय, टेंशन ना लियो, ठीक है? और खाए पिए के टेंशन ना लियो, कुछ खाए पियो कि नाई बड़की जिज्जी? हम बनाए लाइत है खाना पानी और खवाए दीत है, टेंशन ना लियो, दवाई दर्पण टाइम टाइम से खा, अपन तकलीफ देखो, इतना तकलीफ है, फालतू टेंशन ना लियो, ठीक है हमार बड़की जिज्जी? तो हम जाइत है घरा, खानवा बनाए के लेके आइत है, तू आराम करो।